शिकायत करत रहे ढकेलुओ के माई से, फिर उनसे सबसे बतइहीं। कहाँ गऊ हो? का हुआ है? तू आजकल चारू ओर हमार शिकायत काहे करत हू? बतावा, तू करे वाली हमार शिकायत चारू ओर। तू के होत? हाँ? तू के होत? अबे हमका जानतू ना है? तो हम ना जानतू हमका। तब उनसे का कहत रहे? केकरे घरे गई रहे? गई ना रहू? तो हम गई रहे। हमका चारू ओर गन्हवावत हू है? तू हमका गन्हवावत हू, हम तोका नाहीं गन्हवावत है, समझू? बहुत तोहार चोचला चलल जात, चोचला। कि केथा बे पंचायत करी, कमाई खियाई देता हूँ, जौन पंचायत करे बैठी हो। तू कमाई खियाई देता हूँ हमका? का, कमाई खियाई खाई दे तू, और का तू इतना ही तेज? कैसे खियाए से नदिगाड़ा हमका? नदिगाड़ा जिन गरियावा, वो दिन देखे फुलकी लेके आए रहा, नहीं तो इनके देहे से। अरे देहेस तब? देहे से काहे खाना ला भौजी खाई ले। थिम्हाए से तुरंत है। तोहर मारी जब मचे पाए तब ना, हाँ, हमार मारी का, हम का बनाई ले। चिंगुलाई छोड़ दे चारू ओर, समझू? तो आओ छोड़ दे। हाँ, हम तो ना केहू कही। देखे तब उनसे सबसे कहू है कि हमारे था देवरनी बहुत खात है, बहुत चटोर है। काहे कहा तू खियाई दे तू? हाँ, अरे तब हो। अरे तब हो का हो? अब ई चिंगुलाई छोड़ दे, अब समझू, अब हमार तोहार रिश्ता खतम बा। हाँ, तो देवरानी जेठानी वाला समझू। तब कौन रिश्ता रखबू? हाउ देवरान जेठान तो देवरान। तू आपन अलग होइ जा, जब चारू ओर हमार गीत गौनाई गावत आहू, हाँ। और हमार पूरा कथा गावत आहू चारू ओर, तब अलग ही जाबू। तू अलग होइ जा, तू अब्बे अलग होइ जा, तब्बे हम अलगाई दे तोहका। हाँ, अलग होइन जा, माई तो होइन जाई आहू है। हाँ, तू बड़की माई जाई आहू। तोहन बड़की माई बन गई आहू है। अच्छा, वो एक शकीले के जानत हूँ ना, जेकरे लग गई रहू काल। हाँ, गई तो रहे। वही आज हमका सब हमार दुश्मनी ना होई, तो आप सब हितु वही है। वही हमसे कुल कहे मम्मी के? हम तो जानित है। ओनहिन के हिये तू गऊ है, कहू है, हमार देवरनिया बहुत पटियैती करते, एक काम नाई करते, बस करत हूँ, थाइये पटियैती। है। काऊ के है पटियैती है? तहर बहुत करत हूँ। तार पटियैती है कौन के है? आए बासन हम माजत है, दुनो टाइम बनवत खियावत हम आही, तो बैठे बैठे चापत आहू। हाँ, तो हमारे मन से तो आज खाई लियो, पता लागे। बनौबू। हाँ, देखू। मुँहे जूठ लग जात, पता हुआ तोहरे। देखू, बनौबू, आज चलबू वैसे बनौबू। बने खाई सोई जाब। सोई जाबू, कैसे सोई जाबू? हाँ। हमका ना देबू खाना? ना दे। काहे ना देबू? ना दे। काहे ना देबू? ना दे। काहे ना देबू? वैसे की। वैसे काहे ना देबू? हाँ। तोहे देख पड़े। तो वैसे वाला तो मेरे खाबू। हाँ। का चाहत है? तू का चाहत हो? हाँ? का चाहत है? चाहत हो? जौन चाहत हो, वही कह दे, कहा। सबेरे से कुछ खाए पिए ना आई है, तोहर लड़क में चारी जोर जौन चुंगलाई करत हूँ। काहे के अरे बनाऊ तो खाऊ ना? हाँ, भेनसार भचर, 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 भचर लड़बई करबे, कुछ कामो धंधा होए कि हमार मनसेधी हाउ कह दे, हमार मनसेधी हाउ कह दे। एनाही, एनाही माइक कहा। अरे, इनका का पता बा, लड़ते हैं। यार, नात रिश्तेदारी हम देखत हई, हाँ, और जौन है तुझे का तुम्हार मनसेधू हम करत है, कुल को वो करत है। उहे तो रोज ताना मेहना मारत हमका। हाँ, तो तुसे शांत होइ जा, जा। और जब कमाओ, जब घर भर जाए अच्छे से, सब लड़ाई केथा करत आत गऊ, तुसे ही गचर, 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 हमको सुबह हुआ देत आत गऊ। चारू ओर यह शिकवा शिकायत, तोहार मनसेधू कमात नाहीं, हमार मनसेधू कमात सऊदिया गबा। अब वैसे पठवत बा, तब गुलच्चा ता। अरे तो का कुल सऊदिया वाला रुपये है आवत बा, हमहू ते नरेगा में जाइत खटे फरसा लइके 200 रुपये पाइत, रोज साग सब्जी खोत है। उ नाहीं भैया, प्रेम से कह दे होतिन तो ए न कह दे कमवा, जौन गरियावत ही का करी, जब गरियाई तो इनका करब, हम कुछ न करब। ना जन कभा अपने मन से करत तू, तो आई का बड़की। अच्छा चुप रह तू, तोहार नैहरन से गाला बढ़ब। हाँ, होइ जा, हुई कोरी तू हूँ। अरे तो का ओकरा ना बोलत है, जानत हूँ छोटवार है, तब तोहार नैहरन से फैले। छोटवार ले कोरम सोवा, छोटवार यह है। अरे तो का भा, ये लाछन लगाबू, हम इतना ईमानदार आदमी, कभू केहू छुए छाए ना, तू तो यार ऐसे लगाई देता हूँ लाछन। लाछन बड़ा कुलछना। ऐसे नैहरन रहू तू। जात हई घरे, जा अपन ही लड़ब। कहाँ घरे जाता हुआ? जा तू जा। सात भतार राखे रहिन त का करही? ए, जा दे तुम्हार। अच्छा, बहुत चपर चपर जिन बोलू, समझू? कर बिगड़ी। ज्यादा जिन बोलू, समझू? रंडियाऊ। कुकुरियाऊ। हर जाई जाऊ। ए, तू से कुत्तियाऊ। चार भतार हम कई के आई है, सात भतार कई के आई है, नहीं है रास्ता में, तार इतना निकला रहा था। तोहरा से निकला रहा था हरदम। हाँ। अच्छा, अब चुप रह जाबू कि नहीं? चला ठीक है, चुप हो जाते भैया, तू कहा कहा था। हाँ, हाँ, जा घरे में जा, हम देख लेते। ये धन मारे हैं, नरक कइ देन, मेहरारू के जात है, बहुत बेकार होत मेहरारू के जात। एकदम मारे हैं, पूरा घरा गन्हवाई देन, मारे हैं चारों तरफ, जौन है हल्ला उड़ाई देते हैं, मतलब लड़ाई झगड़ा का चार आदमी देखत हैं, गरियावत हैं ऊपर से। हेलो, काय बरधा? गाय बरधा। का गाय बरधा है रे? हेलो। हेलो, हेलो छोड़ा, नमस्ते। नमस्ते। जय सिया राम। सब गोड़ छू गोड़ लागत ही भैया बाबू हरन के। और ये हमारी पूरी टीम है, दीपक जौनपुरिया 62, और हमारे साथ कुछ कलाकार और जुड़े हैं, अभी और कलाकार आएंगे। हम लोग बहुत मेहनत से वीडियो बना रहे हैं और साथ हमारे कैमरामैन इश्तियाक भाई, दीपक जौनपुरिया, जिनके नाम से हमारा चैनल चलता है। आप सभी भाई बंधुओं से, बहनी से, माई, सबसे निवेदन बा कि ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब, लाइक, कमेंट, जौन कुछ गलती होई बताइए एकदम। और यही बा निवेदन सबसे कि हमरे अवधी भाषा के बनाए रहें सबसे एकदम। फ्लाइंग में चलत है। फ्लाइंग व्लाइंग ना है भैया, एकदम देसी देहाती ठेठ अवधी बना रखा एकदम। यही हमार से ज्यादा उद्देश्य बा। और सबके एक बार फिर से प्यार भरा प्रणाम बा, नमस्कार, जय श्री राम। जय श्री राम भैया। चला घरे हो।